होइ गयल बा, का बताई बहिनी लोगन, जल्दी जल्दी तरकरिया काटि लेई, नहीं त बूढ़ा जिए नाई दीहे बहिनी। का करी, घर में सुझबे बुझबे नाई करत बा, बहरइये काटि लेत बाटी। अँखिया के का बताई बहिनी लोगन, हाँ नहीं त सझवा एके नीदिया नाई लागत, जतना सबेर होई ओतने नीद लागी, उठे के मने नाई करत, तबे बहिनी लेट होइ गयल। आज बनाइब हमार बहिनी लोगन मसालेदार चुटुकदार क सब्जी। का ए दखिनाही, का बनत बाय? नाई देखत हऊ हमार बड़की जिज्जी, अबहिन सब्जी काटत बाटी, तबलिक का बनी हमार बड़की जिज्जी? तुहू भोरे भोरे घूमे के मन परका पाई गइली हऊ, इनके घरे उनके घरे, अब ठी देवरानी लाई के एकदम फुरसत में होइ गइली बाटू। हे दखिनाही, देखो एकठी हम तोरे केहन बहुत जरूरत काम से आयल बाटी, नाही ने करे दखिनाही, बहुत इमरजेंसी है, बहुत आस लगाई के आयल बाटी दखिनाही, निराश मत करिहे। बताइबू हमार बड़की जिज्जी, देवा लायक रही त देब, नाई देवा लायक रही त कहाँ से देब हमार बड़की जिज्जी? केहू के घरा में से डाका थोड़ी न मार के लाई के देब तुहे। ए दखिनाही, बस खाली आज का गरजिया घुसकाई दे। हाँ दखिनाही, बिहान हम तोहरे दई देब बैंक खुलते। हे दखिनाही, 5000 रुपया दई दे, बहुत जरूरी बाय। का बताई दखिनाही, हमरे कुछ घर में खाए पिए के नाई रह गयल बाय। कुहू हमार बड़की जिज्जी, बहुत ज्यादा त नाई मांगती हऊ, ढेर त नाई मांगती हऊ हमार बड़की जिज्जी। कहाँ से हम पैसा 5000 रुपया धइले रहब, केकर कमाई? जनती बाटू एकठी हमार मरद वही लायक पियक्कड़ सियक्कड़ बाय, अक्को रुपया कहियो हाथे पे नाई धरत। हे दखिनाही, देखो नाही मत कर, बहुत उम्मीद लगाई के आल है। बस रानी मोरी, बिहान तोर पैसवा दई देब, खाली आज का हमार गरजिया घुसकाई दे। बिहान से दूसर दिन नाई होए पाई। हे दखिनाही, मानी जो, मानी जो बतिया दखिनाही, दई दे। हम जानत बाटी तोरे लगे पैसा होई। हे बड़की जिज्जी, बहुत जुटाई के पैसा धइले बाटी, लेकिन देखा हमार बड़की जिज्जी, दे त देबे, लेकिन तो हमार बड़की जिज्जी बिहान से परसों नहीं होवे पावे, काहे से बहुत जरूरी काम से हमहू धइले बाटी अपन पेट काटि कपटि के। नाही रे दखिनाही, तोर कसम खात बाटी, बिहान से परसों नाई होवे पाई। जा रानी मोरी, त हमार गरज घुसकाई देबी त हम तोर बात भुलाब? नाई भुलाब दखिनाही, जिंदगी में नाई भुलाब। हाँ, तोर पैसा परसों नाई त बिहान जरूर मिल जाई। हे हमार बड़की जिज्जी, जानत बाटी, कउनो इमरजेंसी होई तब न मांगत बाटू, नहीं त के चाही अपने ऊपर कर्जा लादब। चल अच्छा हमार बड़की जिज्जी, दई देत बाटी, रुका हमें आवत बाटी घरा मन से लइके। आज क बहिनी बियर मुर्गा क दाम जुटि गयल, का करी बहिनी लोगन, जब अमलिया लागल न त जियरे नाई मानत। चाहे जैसे अमलिया चाही त चाही। हाँ बहिनी लोगन, अब 5000 रही त 5-10 दिन त घुसकबे करी। ल्या हमार बड़की जिज्जी, दे न देबू हमार बड़की जिज्जी, पैसा वाली अति हो। हे हमार बड़की जिज्जी, दई दिया, भुलाऊ ना हमार बड़की जिज्जी, बहुत जरूरी काम से धइले रहली है, बहुत मेहनत से पैसा जुटाई के धइले रहनी है। तोहार बात है त दई देत बाटी, नहीं त जानी ला हमार बड़की जिज्जी, एतना पैसा गाड़ के धइले रहनी है, हमरे गदहरवा का पापा मांगत रहन, वन्हे नाई देहली है, तुहे आपन समझ के दई देत बाटी। ए दखिनाही, कउनो बात के टेंशन न ले, जैसे हम तोर पैसवा लियत बाटी वैसे दई देबे, जैसे दियत का केहू नाई जानत बा, वैसे हमहू जब देब त केहू नाई जानी। हाँ हमार बड़की जिज्जी, तोहरे ऊपर विश्वास भरोसा बा। ले अच्छा हमार बड़की जिज्जी, जौन तोहर हरज गरज रुकल बा, जा अपन कइ लिया। हाय राजा, हमार त जुगाड़ पानी होई गयल। ले हमार बड़की जिज्जी, का सोचे लगलू है? ले हमार बड़की जिज्जी, जानत बाटी तोहरे बैंक में पैसा धयल बाय। ले हमार बड़की जिज्जी, आज नाई निकलल, काम चलाए ले, बिहान निकाल के दई दीहे भोरवे भोरे। काय दाई रानी मोरी ती खराबी, जब कहत बाटी दई देब त दई देबे, ला देबे। ए हमार बड़की जिज्जी, देखत हऊ केतना नैया नैया कड़ी कड़ी नोटी बाय, तबे हमार बड़की जिज्जी, पैसवा का लोभी मोह लागत बा बड़की जिज्जी, का करी? हे बड़की जिज्जी, आए के तू फंसाई लेहलू है। अबे बूढ़ा आए जइहे त जिया नाई दीहे। आज वैसे बहुत लेट खाना बनावत बाटी। तू जा हमार बड़की जिज्जी, बूढ़ा न देखे पावे। हाँ, नहीं त बूढ़ा कहिहे कि हम 2-4 रुपया मांगी ले, तेकरे रुपया नाई रहती, आ कर्जा देवे खातिर 5-5 हजार देती बा। जा हमार बड़की जिज्जी, चली जा, बूढ़ा न देखे पावे। बढ़िया है बहिनी लोगन, केहू न हमें कर्जा लेत का देखी पावे। देब यन्हे भतार काटी कि हमरे 1 रुपया हइये नाई बा, त कानी कहाँ से न बिहान लौटाइब। एतना चढ़ाई बढ़ाई के नाई मांगी त भतार काटी पैसा देती। उठेला बदरा हो, उठेला बदरा, हमरा नैहरा के ओर से उठेला बदरा। कर्जा दई के भुलाई जा भतार काटियो। का बताई बहिनी लोगन, बड़की जिज्जी के कर्जवा देवे त दई देहनी, लेकिन त मना नाई मानत बाय। बड़की जिज्जी पता न हमार कर्जा लौटइहे कि नाई लौटइहे। का बताई, एतना दाबी दुबी के पैसा रखले रहली है अपने खातिर, नई साड़ी कीने खातिर। चला बिहान लौटाई दीहैं। हाँ, लौटइहैं, काहे ना, नगद पैसा ले ली बाटीन। हेलो, हाँ अम्मा, हाँ, हाँ, ठीक बाटी अम्मा। का? हाँ अम्मा, पैसा कौड़ी का कौनो टेंशन नाई बाय, भगवान भगवती माई बूझ लिहे बाटे अम्मा। हाँ, हाँ, तोरे दमदा का काम धंधा अब नीकै चलत बाय, पैसा कमाई कमाई भेजत बाटे अम्मा। अबहिन कलिहे का 50,000 रुपया खाता में लगाए बाटे। हाँ, हाँ अम्मा, पियता खाता नाई, सुधरी गईने। ए बड़की जिज्जी। का अम्मा? हाँ अम्मा, एक ठे पड़ोस के मेहरारू बाटे। हाँ, हाँ, आई होई कुछ मांगे। हाँ, अरे अम्मा, अम्मा जानत बाटी, अब हम पैसिया कौड़िया होई गेल बाटी, करजा उर्जा मांगे आई होइहैं। हाँ अम्मा, और का करे अइहैं, और हमसे कवन काम लागला? तब का हमारी अम्मा, का हम केहू का करजा रिनिया थोड़ी न लइके जियत बाटी, हम केहू का करजा रिनिया नाई लिहे बाटी। हाँ अम्मा, ठीक, अच्छा रख, देखी का आइली बाटे। हाँ, हाँ, ऐसे भतार काटी दिना भर कुल खाँचे रहेनी अम्मा हमारे दुआरवा, दुआरवा पर का कुल मटिया उठा लइ जाती है इनी, दिना भर एतना करजा खातिन कुल रगड़े रहेनी गोड़े। कुहो हमार बड़की जिज्जी, हम तोहसे करजा लेवे आल हई कि जौन तू हमार 5000 करजा ले ली बाटू, उ हम मांगे आल बाटी? ओह रे भतारा काटी, कहिया रे हम तोर करजा ले लहनी है? ओह रे बापा रे बापा, ऐसे भतार काटी तू हमरे ऊपर इल्जाम लगइबू हो? आ? तनी हम पैसा कौड़िया होई गल बाटी त हमरे ऊपर इल्जाम लगइबू? अगर करजा रिनिया चाही भतार काटी त साफ साफ बताए दिया, यह का का कहती बाटू? ए हे मोरे मैया रे मैया, कलयुग आई गयल बाय। कुहो हमार बड़की जिज्जी, एक महीना होई गल करजा लेहले, आज बिहान, आज बिहान कइके दिन टारती बाटू, आज सर्रा सर्रा बोलती बाटू कि हम करजा कहाँ लेल बाटी? का कहि के लइलू हमार बड़की जिज्जी कि बिहान हम तोर पैसवा दइ देब बैंक मन से निकाल के? अबहीं तोहर बैंक मन से पैसवा नाई निकरल। चला हमार बड़की जिज्जी, आज हमार पैसा लौटावा 5000, आज हम बगल लिहे जाब नाय। देखत है रे लड़की, बता, हम एतना ईमानदार मनई, आ हमरे ऊपर देख का ये कलंक लगावती बा कि हम एकर 5000 कर्जा लिहे बाटी। बताओ लड़की, तही बता, हम केहू के 5000 कर्जा लइके जी सकीला? आ हम का कर कर्जवा ले लहनी है? बता, हम का कर तोसे 5000 कर्जा लेवे गल रहनी है? हमरे कौन काम रुकल रहल है? तै बता लड़की, कर्जा लियत का देखले रहली है? नाही हमार बड़की जिज्जी, हम तो नाही कर्जा रिनिया तुहे लियत देखले रहनी है। आ कौने काम खातिर तू हमार बड़की जिज्जी कर्जा रिनिया निकाले जाबू? मने कवन काम तोहरे रुकल रहल है? अरे दखिना जिज्जी, काहे झूठ बोलती हो? बड़की जिज्जी भला कर्जा लेवे का करे जइहें? याद करा हमार बड़की जिज्जी, भुलाई गइलू है, जब भोरवा भोरवा में गई रहलू, हम सब्जिया काटत रहनी दुआरवा पे बैठ के, त का कहती रहलू, "दई दे दखिनाही, दई दे, हम बिहान लौटाई देब।" अरे हमार बड़की जिज्जी, हमें मालूम नाई रहा तू इतना बड़ा गद्दारी करबू हमरे साथे। भाग के गइलू कि नाई भतार काटियो कि धक्का मार के निकारे के परी? ए ललकी, एके धक्का मार के निकारता। ए देखि लिया, एकर बाती हमें पोसाती नाई बा भतार काटी के। हाँ, करजा, करजा हम लिहे बाटी अनकर, कान कहिया भतार काटी में करजा दिहे रहनी है। पता नहीं आँखी धोई के 5000 कहियो देखे रहल होइहैं कि नाई देखे रहल होइहैं। ओ मड़ई के घर में 5000 धरती है भतार काटी। अरे भतार काटी, झूठ बोलतू जेतना चली जात। ए हमार बड़की जिज्जी, जैसे हम पैसवा देवे जननी करजवा ने, वैसे लेवहू जानीला। सीधे नाई देबू त टेढ़े देबू हमार बड़की जिज्जी। अकठी कहावत सुनले बाटू कि सीधी मुँह से घी नाई निकले त उंगली टेढ़ करे के पराला। त हमार बड़की जिज्जी, हम कुल आजमाइश करब, उंगलियो टेढ़ कइके तुहे देखाई देब। हाँ, ई ना सोचे कि हम जेतना सीधी साधी हई, ओतना सीधी साधी हई नाई। ए दखिनवा जिज्जी, हमरे दुआरवा पे आइके तमाशा करती हौ ना, ई नीक नाई लागत बा। बड़के बड़कवा घरे आइके इल्जाम लगावती बाटू। आरी बगल के मनई सुनिहे त का कहिहे? ए ललका बहिनी, तू चुपाई मारे रहा, तू नाई कुछ जनतू। बड़की जिज्जी लिहे बाटिन, चुप्पे से लिहे रहनी है। कोहो भतार काटियो, जब तू हमें करजा देहलू त काहे चुप्पे देहलू है कि एकरी डेर तुहे चापे रहली है? जा हमार बड़की जिज्जी, 5000 लइके हमार राजा नाई बन जाबू, हम भिखारी नाई बन जाब। अगर हमरे जंगरे में कमाई रही ना हमार बड़की जिज्जी, ओसे से 5000 कान केतना कमाई लेब, लेकिन जान ला हमार बड़की जिज्जी, जेतना तू झूठ बोलती हौ ना, तुहे नरको में नाई ठेकान मिली। अब्बे भतार काटी झोंटी उखाड़ के पटक देब, चार ठी होई जाबू। हाँ, ये देख लिया, इनसे न हम करजा लेल बाटी, न रिनिया लेल बाटी। आ आइके भतार काटी हमरे दुआरे पे खड़ा होई के ताव रोब देखावत हिन, हमही क उल्टा सरापत हईन। हम तो चली जाब हमार बड़की जिज्जी, लेकिन दोबारा आइब त बगैर पैसा लेहले जाब नाई। देखी तू पैसा देतू कैसे नाई। अब की हमार बड़की जिज्जी, हम बूढ़ा के लियाइ के आइब, हमरे ऊपर तो रोबियाइ जाती हो, दी बूढ़ा के ऊपर कैसे रोबियाइलू? जो, जो, चाहे जेके लियाइ के आए, देखी लका थाना पुलिस के, के के लइके आवत बाटी लाट गवन्नर के। हाँ, केहू से में डेराए वाला बाटी का? न करी न त डेरी कैसन। आजकल हमार बहिनी लोगन सिधाई के जमाना नाई बाय, कैसे केहू केहू कर्जा रिनिया देई लेई। देखत त बाटू कैसे बड़की जिज्जी सरा सरा दोलछति बाटी ने हमार 5000 लइके। जे हमार मेहनत का पैसा लिहे बा, हे भगवान ओके जिंदगी में न फलई दीहा। हाँ दोस्तों, ये आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा।